नाही दखिनाही, अबहीं हम चटकीला के साड़ी में फाल लगाएन है, उनके अम्मा के साड़ी में फाल लगाएन है। आ पीको किहेन है, बस एतना काम कर पाएन। ठंडिया में हाथ गोड़े नाहीं काम करत है, जानती हो। वहाँ देखा, वहाँ देखा, हमार बड़की जिज्जी आइ गई कुल लादे फाने। ललका जिज्जी है, तो ठंडी कहत है, हमार बड़की जिज्जी देखा केतना परिश्रम किहे बाटिन। देखा हमरे बड़की जिज्जी का सब बदनामे खाली किहे रहत बाटे। हमरे बड़की जिज्जी जैसन ही ना, ओसे ज्यादा हमरे बड़की जिज्जी मेहनत कर डारत ही। हतरा गंजी लादे ही, कम से कम 20-30 किलो तो होबे करी। वाह जिज्जी, तू तो जवन मेर पोटली टांगे हवा जिज्जी, बड़ा मस्त पोटलिया है। अम्मा का रखे हवा बड़की जिज्जी? अरे दादा, इहे खाली निगाह दौड़ाए रहो, काव लिहे ही, काव लादे ही, इहा न कही दखिनहा कि ला उठ के बड़की जिज्जी का गठरिया उतरुआए ली, तिनची गरुआन होइहैं हलुकाए जाए। रहइ दे, रहइ के जदी ना, हम उतार लेब। अरे वाह हमार बड़की जिज्जी, एतना मस्त गंजी हेर के लाए है जिज्जी, तनी भर दागी नाई है न मंगरान है जिज्जी। अरे एतना नीक, एतना नीक कि का बताई। हाँ, हाँ, ललका जिज्जी, बहुत सुन्नर सुन्नर गंजिया है, राम जाने। जिज्जी हमरे जैसे सुन्नर ही, वैसे सुन्नर सुन्नर गंजिया हेर के लाई है। अरे दखिनाही, जिज्जी ऐसा सुन्नर नाई, जिज्जी का दिमाग बहुत तेज है। अब पूछो कैसे? हाँ बताओ, बताओ हमार बड़की जिज्जी कैसे? बात यस है ना दखिनाही, हम दुकानदार से कहन कि हे दुकानदार, जतना बेकार बेकार गंजी है, दागी पागी सरी घुली, ओतना कुल हम लइके जाबे, एक पन्नी मा भर के धरो। तो जैसे वे कुल बीन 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 खरबका खरबका एक पन्नी मा धरिन, हमें दिए ताए। हाँ, हाँ, तब हमार बड़की जिज्जी, ए खराब गंजिया नीक कैसे निकल गए जिज्जी? अरे ओ पगलाओ, हमार दिमाग रहा कि वो खराबका गंजिया बीन लिया। हाँ, पन्नी में भरा है। अब कैसे निक्का निक्का बचा, कैसे हम निक्का भर के तौलुआई, समझ गए हो? वनही के खराब गंजी, वनही बीन बीन धरेन। बहुत दिमाग लगायो हमार बड़की जिज्जी, बाकी एक दिमाग और लगा ले जा, तब जानी हमार जिज्जी। जा तो बूढ़ा से अब की त्योहारे ताई साड़ी निकरवाई लिया, तब जानी। ई तो मुश्किल है रे ललकी, काहे से कि बूढ़ा खाली नइका का भाजत ही, खाली नइका का भाजत ही। हाँ, वही छोटकी देवरानी का, छोटकी देवरानी नाई होइ गई, जानी परत है कि इंद्र का परी होइ गई। हाँ, और का हो जीजी, अबे हम कल्हिया कहन ना बूढ़ा से कि अम्मा हो, 500-500 वाली नाई मांगी, तो 500-500 वाली हमरे तीनों जन ताई लाई दे सड़िया। बाकी कही कि नाही, पैसा नाई बाटे। और देखो, आज भी नौखा निकरी गई बाजार, गए हैं सड़िए लावे। कैसे जाने रे दखिनाही के गए बूढ़ा साड़ी लावे? अरे हमार बड़की जिज्जी, कल्हिया हमहू और दखिनाही वही ओसरवा में खड़ी रहन ना, तो वही नइका अटकी रही, अटकी रही बूढ़ा से कि बूढ़ा हो साड़ी ला के ना देबू तो ठीक ना खाई। अरे हमार जिज्जी, जौन जौन मेर धमकावत रही बूढ़ा का कि हमरे तीनों जनी ऐसन बूढ़ा कहियो नाई कहन है। हे ललकी, एका तो सुने होबे ना कि सोझे अंगुरी घिउ नाई निकरत। तो हमरे तीनों जनी जतना सोझ बाटेन ना, वतना पचलत्ती पाइत है बूढ़ा का, आ सहा जात है। और का जीजी, यक्का बात बूढ़ा का नइका नाई सुन सकती, नाई सह सकती। यक्का बात कहाँ अब चढ़ धावे नइका। अब बूढ़ा डरान ना थी वैसे, बोलती थोड़ी ना है वन है। हे बहिनी, चाहे जवन करे बूढ़ा, और अपन नियम धर्म, अपन कर्तव्य ना भुलावा जाई हमरे तीनों जनी। भले बोलत ही, भले गरियावत ही, कुछ भी कहत ही, तो चलो सासू अम्मा हुआ, कौनो बात ना है। ऊ तो ठीक है हमार बड़की जीजी, लेकिन हमरे ई समझ में नाई आवत है कि हमरे लोग में का कमी है और कौन चीज ज्यादा बढ़ती नइका में एक्स्ट्रा है कि जौन देख के बूढ़ा नइका का इतना मोहात ही। ये हमार ललका जीजी, अरे अभी वह नई नई बाटी जीजी है, तब बूढ़ा का चढ़ाई ले दे मूड़ा पर, वही बूढ़ा अपने मूड़ा पर चढ़ाई ली है। और जब ई जान जइहे कि अब नाई सहे भरे का, अब नाई सहे भरे का, तब के जाने उठा के पटक दिए नइका का। जीजी हो, बूढ़ा लावे चाहे ना लावे, हमहू तुहू और ललका जीजी तीनों जने चला जाई बाजार, आ लेके आवा जाई कपड़ा लत्ता, बिना पहिरे त्योहार नाई मनाया जाई जीजी हो। हो। आ तोहरे तीन जनी का बतकही नाई ओरात है। केहू के भूख प्यास लागे ना लागे, हमरे तो भूख लागत है, तो हमें मिली खाना पानी कि ना मिली, बैठी रही हम? हे, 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 छोटकाओ, ना तू 5 साल का बच्ची हो, और ना तू 18-20 साल का लवंडी हो, जाने कि तू कह के खा नाई सकत हो, ना काम करो, ना खा बनाओ। तू बाटे मेहरारू, पूरी मेहरारू होइ गई है, तो काम करत नाई तुमसे बनत है, आ? आयो बाटे एकदम से ऐसे चढ़ी धावत हो, खा मिली कि नाई मिली, मिली कि नाई, तो नौकर चाकर यहाँ सब बना बैठा बाटे, आ? ऐसे कैसे तू हमका कही? कैसे ऐसे कही तू हमका? आ? जानत हो? अतरा बतिया तू हम्मा कह गई है, बूढ़ा सुनिहे त कौन हाल करिहे तहार? जा, जा, जा। जा, हाली से नहीं तहार खिचड़िया सराय जाई। जा चुगली कर आओ अपने बूढ़ा से। ए दुलहिन, देखा दुलहिन, ऐसी देखा। वनका देखा पहिले तू, अपने निक्की पतोहिया दखिनहिया का। हम का कहत ही, कहू कहत ही लवंडी नाई हो, कहू कहत ही बिटहिनी नाई हो, मेहरारू ही मेहरारू, काम नाई करतू, खातू खाली। ऐसन कहत ही, हम ऐसन कहत ही। अरे दुलहिन, गुस्सा ना परा, गुस्सा ना परा। देखा तहरे ताई खाली लाने, केहू खरती नाई लाने। कितना मस्त बनारसी साड़ी हम लाए देहन है। अरे एक ठू नाई, बहुत सामान हम लाए तुम्हें खरती, बहुत सामान। शांत रहा, बैठा तू, बैठा, हमको लाए के देखाई थे तुमका। देखा, देखा हमार दुलहिन अपने हथवा में लै लिया साड़िया, कितना सुंदर, जैसे सुंदर तू वैसे सुंदर हम साड़ी लान है। ये हमार बड़की जीजी, मने हमरे तीन जनी मा से केउ सुंदर नाई है जीजी, केउ साड़ी पहिने काबिल नाई है जीजी? अब तू हमसे का कहत हू ललका बहिनी, यह जियरा कहत है ना कि किता अपना मर जाए, किता बुढ़िया का मार ढारी। यह मेर के दुई अखी करत ही टेढ़िया हमरे के, हम काव कही। कहो जीजी, अब्बा हमरे कुछ ले आई, अन्ना ना दी, तब बूढ़ा के बड़ी मिर्ची लागत ही। हैं? अब बूढ़ा जब खुदा अन्ना नहीं का खत्ती अकेले ले आई, हमरन खत्ती नहीं लाई, तो हमरन का दुख तकलीफ नहीं लागी जीजी। लाई त साड़िया बूढ़ा बहुत मस्त मस्त, लेकिन त अरे अब का कमी है, लेकिन त कहत ही, हैं? हम अपने हाथे कुल बीन बीन बिछ बिछ लान इतना महंगी महंगी कीमती साड़ी। हे बूढ़ा, हम सोचत रहन ना लहंगा चोली पहिने का, लहंगा चोली, त तू लहंगवा चोलिया नाई लायु। एक चक्कर हम बातचीत चलाए ना कि हमें लहंगा चोली पहिने का है। अरे वो हम लाई देब तहरे ताई त हमार जान हाजिर है, आ तू लहंगा चोली में पड़ी है। अरे वाह बूढ़ा, बहुत गजब बात की। जो हमरे लिए तहार जान हाजिर है ना, तो दे दियो, अपन जनवा हमें दे दियो। अरे दुलहिन, तू बहुत मजाकिया बाटे। ऐसे हमार छोटका बेटउआ मजाकिया है, ऐसे तू मजाकिया है। वो अपने माई से मजाक जब तब कइ लेत है, आ तू हमार पतोह है का अपने सासू अम्मा से मजाक करत हो? हम बहुत खुश है आज। आज तुम्हें खातिर साड़ी लायन है ना, काल कुछ और लाइब।